बाबू, हमका आशीर्वाद दा। खुश रहा, खुश रहा। जात ही हम पढ़ावइ, आज हमार पहिले दिन है, जैसे पहली पहली बार जात ही पढ़ावइ। हाँ, तो पहली बार जात हो, नौकरी पाए हो, तब देखा, वो पाए रहन नौकरी तो दूर पाइ गए हैं। हाँ। तो ओकर जनई नजके मिल गए बा। हाँ, उनका नौकरी देखत ह बनारस में लाग बाटे, हमार जनई नजदीके लग गई। हाँ, तो अच्छे से जाऊ पढ़ाऊ और समय से आऊ, समय से जाऊ। हाँ बाबू, सोचत ही अच्छे से पढ़ाई, भगवान आशीर्वाद जैसे कि बनाए रहे तोहर से के, जौने अच्छे से पढ़ाई नाम रोशन होई ने, कि हाँ, उनकर पतोहिया अच्छे से पढ़ावत है। और काम देखा, मास्टर रहे, पतोहियो मास्टर होई बा, बेटउओ मास्टर बा, सब पढ़ा लिखे हैं तबही आगे जात हैं। हाँ। और जे नाय पढ़त लिखत हैं ना, वैसे माछी मारत हैं, पलरी ढोवत हैं। सही कहत ह बाबू, नाहीं हम पढ़ाउब ना, लड़किन के अच्छे से पढ़ाउब ना, गाँव वाले और लड़के भेजे लगिहें। हाँ, अच्छा से पढ़ाऊ तो लड़के खूब जाई, तोहार नाम होए, फलाने के पतोहिया देखा खूब अच्छा उनकर पढ़ावत पतोहिया, खूब लड़के आवत हैं, और गाँव वाले जाए जाए पढ़ी, उनहू आगे जाए, गाँव आगे जाए। हाँ, गाँव आगे जाए और पैसे खर्च, जैसे पैसे वैसे सरकार देबे करे। वो तो समय समय से अउबे करे, लेकिन मेहनत कइके पढ़ाऊ। सब की नाई हुई स्वेटर न बिने लागू, देखित बहुत जन स्वेटर बिने लागे जाए के स्कूल वही में। अरे जौन बेवकूफ मेहरारू रहथिन, मैडम बन जाथिन ना, वो तो सोचत नाम के लिए हम मैडम बनी है, स्वेटर उटर अपन उहे बिनत रहथिन। हम एक कुल ना करब ना, अरे हमें स्वेटर पहिने के मन का त हम खरीद लेबै। और का, और मोबाइल वोबाइल जिन चलाओ स्कूल में ज्यादा। नहीं बाबू, मोबाइल हम ना चलाउब, लड़के सिर्फ पढ़ाउब बस, लड़के के ऊपर जैसे फोकस करब। हाँ, हाँ। ठीक बाबू, जाई? हाँ, जा। ठीक बाटे है। जा। चला, हमरा पतोह मास्टराइन होई बा। अब मजे जान सुधार होई गया, लड़के भवई भी हम रहबई के, अब सब होई गया है ना, अब कमाई धमाई अच्छी होए। देखा, सामान दे दे हैं, नी लागत हिलत डोलत बा। आजकल लोकल सामान बहुत बेचे ले आ गए हैं। का हो मास्टर? हाँ, ठीक बा। ठीक है बा, और बाटा भले? एकदम भले यही। तहरे से जिंदगी एकदम अच्छी कटत बाटे, सैलरी पावत हा सरकार के, और जौन है एकदम चौचक खात पियत हा, काजू किशमिश मोटाई जौन है कोल्हू होता है। हाँ, तो ऐसे ना मिल जात नौकरी, पढ़ाई के पड़त है 25 साल, 30 साल तक। सही कहा, हम सब रहे वही अनपढ़ गंवार ससुर का जिंदगी में फरुआ झलू के है, बापऊ के है, नहीं वही हमहू से के है। वो परंपरा निभावत हत गया। अब तहार पतोहिए होई सुने। होई तो गबे बे। हमरे दो मिले दोस्त अहिन ही। जब खुद नाय पढ़े लिखे रहत, पतोह कहाँ से पढ़े लिखे आवत, बेटो नाय पढ़ाया अपन। बेटवा सारे जब पढ़ाई तब भेजी, यहरी से जाए के अरहरी में बैठे सारे सिगरेट, दारू, गांजा कुल सीख लेहेन है। तो वही करत होई अब। तो वही करत हैं, फरू झलू नहु से करत हैं, परंपरा वही निभावत हैं नहु। हाँ, तो इसे परंपरा निभाई, जब तक देखा पढ़ही ने, कुछ होए के ना, पढ़े ओढ़े रही, नौकरी पाई, अच्छा पगार पाई, अच्छा से कमाई, घर दुआर बन जाए, आगे आवे वाली पीढ़ी खूब सुधार होइ जाए। अरे हम कहत है तोहरे स्कूलो में अगर खाना बनाई वाला जौन होई, अगर खाली होई वैकेंसी ना, हाँ। हमरे दुई पतोह हैं, उन्हें लगवा देता ना है। का हम सब ओकर रखित है, उ सरकार रखत है। सरकार? और जेकर लड़किया पढ़त रहे, वही के लड़किया, वही के महतारी खाना बनाए। अच्छा। अगर लड़किया आपन भेजबा वो हमें, तबे वो लड़किया के महतारी खाना बनाई पाए। जेकर लड़किया नाय पढ़त, ओकर नाय बनवावे के आदेश बा। तो लड़किया कहाँ जात हन पढ़े? उन सारे बहेला हन, दिन में गोली खेलिहैं, ऐसे लोटिहैं पोटिहैं, ये करत हन उन्हन। तब यही करे तो फिर। चला देखत है, दो मिली तहन, हम तो कित्थौ लायक नाई हन। हमार तो मना कहत बाटे, उन्हन नरेगा में जुटाई दे तो ज्यादा सही रहा। तोहार सोच बहुत लंबी लंबी, नरेगा में खाना बनोए मारे या कुछ और सोचता, पढ़ावा लिखावा उन्हन के। अब का पढ़ी, शादी के बाद कहाँ पढ़ाई होते, शादी के बाद पढ़ाई खतम हो जात है ने। पढ़ाई के उम्र ना है, लेकिन लड़कियन के पढ़ा, छोटका उन्हन के पढ़ावा, उन्हन को खेलत हन गोली जाए जाए गली गली। यह सही कहत है। अबे सुधार कइले। चला ठीक बाटे, ये मिठाई उठाई भेजवा दिया हमरे हुइये। मिठाई का दिवाली है, का भेजवाई दे? अरे मास्टराइन भाई, एहन तहार पतोह, तू सब मान ले कमात हा, ना खियाया, पतोह खुश में खियाई दे। अरे तो मेहनत से भाई का फ्री में पायब नौकरी? तो हम न कमा, अच्छा पैसा कमा, पढ़ा लिखा खूब कमा, नौकरी पावा, मिठाई खियावत पता लागे। मतलब ना खियेबे ना? मिठाई कतक खियाई, का फ्री मिली हो तो खियाई दे। चला तब ठीक, जात ही। हाँ जा, जा, सब मिठाई लखत रहत ही ना, कहीं पढ़ाई लिखाई दी लड़कियन को नौ आगे होई जाए। नरेगा में खटाई पतोही ले जाए, झाड़ू लगवाई ही। जा, तोहार किस्मत वैसे भी। जानता हूँ छोटको? का हुआ है दीदी? हमरे दिमागो में एक ठे बत्ती जली बा। जल्दी से बतावा तब। जल्दी से बताए, करबू कि नहीं आई? करब। जानता हूँ, जौन भैंसिया सब खेतवा में भैंसिया गइया चरावते नाई? हाँ, बताओ। उहे भैंसिया गोबर की रात ही चले होए है सुबेरे, अपनो से बिन बिन लाए हो, पाथे हो, भिटौर बनाए हो ना, ऑनलाइन से बेचे होए। अरे, कहाँ से दिमाग लगाऊ? अरे, कहाँ ते मोबाइलिया में देखे हा। अच्छा, जौन नाबालिग में आवत है ना, गोबरा पाथ के ओका बेच जात है। हाँ, और जानत हू, अगर कम पाए ना, तो गउँवा में चोराई चोराई लाए होए, बेचे होए कंडवा। अरे हे, हे, कौन पंचायत होत तोहन के? बाबा, कुछ पंचायत नाहीं होत, ये दिमाग के बत्ती जलावत ही। अरे, तोहार से दिमाग बत्ती हमेशा बुती रहत है, जलावे बैठी हऊ है। अब जल गई बेटा, जानत हा, आर लाइन सब उपरी बेचब। अरे, उपरी बेचबू, बैल बैले यहाँ के अनपढ़ गंवार आ गए घरे ना, तो हमका से कान जी कहा उपरी इनका से खरीदी है वो। बहुत जने खरीदे तने मोबाइलिया में हम देखे बाबू। अरे, रह गया निशान बैले तो होगा, देखत हऊ उनका जवन झगड़ू पतोह बाटे है, सरकारी नौकरी हो पाई गए, अपना तो मान लो सरकारी रहबे कहे रहे, तो ओका से तो है गंवार के दिमाग बा है। हे बुढ़वा है, त ज्यादा जिन बोल, हमसे जौन करत है, कराई दे। कराई दे, उनका पतोह तो नौकरी पाए मास्टरी के। नौकरी उकरी कुछ ना पाए, झूठा है, जात ही बैगल टांग के स्कूले में। आ जाई झूठा है। चाट चाउमीन खाए बदे जात ही बुढ़ो, तू नाहीं जनता भाई। नाही, उनका जवन है ससुर बाटे ने बेटवा बा, तू उन्हें रहे बतावत है नौकरी न पाए। हाँ, तो बुढ़ऊ उनकर बेटवा पैसो ताई ताई धरे ना, तब उनकर पतोह जात खात है, ये खात को ओकर जीभ भवना, तू तो देता ना। स्कूल में जाई है चाट चाउमीन खाए, हमें जवन है बेवकूफ बनावत हाथ गऊ है, उठ पहले, उठ तो है, जा, जा तो हाँ, जा, घास ओस छोल जा, अरे बैठ जिन। हमरे आँखी सामने तो हम बैठे जिन दिखाए। हमसे जाए घास छोले के जाते ऊपर ही, अब कंडा भी नहीं। कंडा, अरे यही कंडा मिला जाबू, तू सब भिखारी होई के हाथ गऊ है। तो इन भिखार हो। जात है बुढ़ा, तो ज्यादा बोलता है, हाँ? हाँ। जा घास ओस छोल, यही कुल काम कर तो हन। चल। बैले ही हाथ गऊ। हे, चलो वैसे घास छोले होए, तसला ले चली, वैसे गोबर बिन बिन बेची हो अपने से। हाँ, चला। अरे जा। फैशन सजा के भौजी जात बाड़ू हो, जब से भइलू महटराइन ना लजात बाड़ू हो। तोका हम चिन्हत है भगवती लुटू, छिनराव भगेलू बेटवा हा तू। अरे भौजी, काहे गुस्सात हऊ? गुस्सात नाहीं, रुक जा, बने वहाँ मैं बुढ़ऊ से बताई था, आवत ही हम स्कूल से लौट के घरे तब बताई तोका। अरे हमहू देखत रहे जात रहू स्कूल में, हमका बड़ी मस्त लागत रहू, ई भी तो गाय दे है। तोहार छिनरप्पना निकरी है हमार बुढ़ऊ, टेंशन जिन ला। अरे बताओ ताऊ जिन, ठीक है? काहे ना बताओ, तोका बताई दे, तई भगेलू बेटवा है, जाने? अरे हमार दिमाग को नाचत रहा ना, हम ही गावे लगे भी दे। हाँ, नाचत हमरे अगवा पीछे गोल गोल घूम के ना, तार छिनरप्पन हम कुल छोड़ाए देब, ठीक बा? हम जात ही, अब वहीं आओ पढ़ के ना, तब बताओ पढ़ाई। हमहू ले चला भौजी। हाँ, तोहार पढ़े लिखे बाटा नाहीं, जाहिल गंवार का जनी के अनपढ़ उठो छाप। अरे, हमहू पढ़ाए दू ने। हाँ, पढ़ाए दे, पढ़वा ऐसो हो गया, अब ले नाहीं पढ़ पे, बचपन में पढ़े होता, का करत रहा तू? तोरे स्कूल में पढ़वा ला, स्कूल नाहीं बाटेन? नाहीं, हमरे आलम छोट छोट लड़के पढ़त हैं। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ, जब छोटा से पढ़े होता तब डिग्री कॉलेज में जाता ना। हाँ, तो हम वही चटाई उटाई बिछाउब ने। चला ठीक बाटे, पहले हम तोहार हड्डी बुकनी करवाउब अपने ससुर जी से बताए के ना, तब तोका हम बताउब। हाँ, जा तू जा। बाबू, हे बाबू, बाबू हमार पता न कहाँ गएन, घर में ना। बाबू जानत हा, जौन भगेलू के लड़कवा बाटे ने, हाँ। हम पढ़ावे जात ना, रास्ता मिले रहा, हमरे आगे पीछे गोल गोल ना घूम के ना फुअर फुअर गाना गावत रहा, इतना उल्टा सीधे। तो मार नहीं पाऊ? का मारी, हम कहे जाते बाबू से बताए दे, बोले हम समझाए, हम कहे फालतू बोला जी ना, तो हम अपने बूढ़ा से बताए देब। फोन लेके चलता हूँ, तोका तुरंत पुलिस के फोन करे के रहा। सही कहा था बाबू, लेकिन हमारे दिमाग में ना ये, हम लड़किन पढ़ावे में फोकस करे रहे, सोचत रहे, जात रहे ध्यान से। फोकस ना करा डगनी, अपने ऊपर फोकस करा, अपना सुरक्षा करा। आप ऐसन करें, तुरंत बजाए दू, तुरंत। अरे बजाए दे, हमके एकदम बाबू से चेताए दे, बाबू से अपने बताए दे, बाबू ओरहन लग जाई है ने। अबे चलते उनका बताए, उनके घरे ना। हाँ, जाके समझाए दिए, कायदे से रही ना, तो हम ना चपड़ियाऊ दे भाई। उन्हन ना पढ़े लिखे कुछ करन ना, लोखई करतन घूम घूम। सही कहा था बाबू। ठीक बा। जा घरे, हम जात उनके घर ओरहन लेके। हाँ, हाँ, जा, जल्दी से जा। जात है। और हमें बदतमीजी पसंद ना है, ठीक बा? हाँ, केहू ना पसंद, तो हम बताए थे। कह रहे? का बाबू? कहाँ जात है गोड़ दबाए दबाए? बाबू, कतौ ना जात ही। और कहाँ से लौटा है तै? बाबू, घर अपने खेतवा शौकीनी दिखावत रहे। ए ससुर, ये शौकीनी दिखावा, कामे धंधा कियत नाई बाटे, कमाए धमाए ले पैसे कहाँ से आए? अरे, कुल मुरैना ना अपन मटरिया चर लेत रहन, बियवा निकार निकार खात रहन ओन्हन। तो बियवा निकार के, बियवा रखावे क्या है तू? हाँ बाबू। घुमरी जिन घूमा, जा कमा धमा, ना भट्ठा चालू भा, चाहे ईंटा पाठा। अरे बाबू, तू हमें कमाए कहता, हमार मन नाई कहत कमाए उमाए के। हम खियाउब ना तोहका सबे के। दू जनी बाटी नौ से अनपढ़ गवार रहत गई नी, तू ससुर अनपढ़ गवार रहा, और उनका भी जवन है पतोह देखे नौकरी पाई गई बाटे ये। केकर पतोह? झगड़ू के पतोह पाए बाटे नौकरी। नौकरी पाई गए हैं? और उनका बेटो करत बाटे, बनारस में ड्यूटी करत बाटे ये, अपने करते ही रहे ना, तोहका से ससुर बस वही खाए ले खाए, घोड़ों ने घूमा। अरे बाबू, हम जानता काम हम ना करब, जो तू भट्ठो का देठो पाथेंगे ना, हम फरोगा निहुरी ना पाए, पता न काहे के। अरे कुल निहुर बा, कुल निहुर बा, जहाँ बियाह करा तहार ना, हाँ। निहुरे लगबा ऑटोमेटिक तो आऊ। हाँ, ठीक है बाबू, हमार बियाह करे तो ठीक रहता है। हाँ, कराओ ससुर हम बियाह तोहार। चल, ठीक है, खानो खा लेते हमने। जा खा, खा घूमा फिर साँड़वन की नाईं। साँड़े के नाईं ना घीमा, हम बरधा के नाईं घूमम एकदम। हाँ, बरधा तो हबै की है, तो ओका से ना नाद दे खेते में ना, खेत जोता तब सही रहा। जा दे बाबू, तू तो एड़े बेड़ बोलत हमेशा। हाँ, नहीं तू सही बोलत हा, जा घुमवाओ तोहका सबे हम। का हो? का हो मास्टर? अरे यार, हम तोहरे लगे ओरहन लइके आए हैं। केथा क ओरहन, का होई भैया? हमार पतोह पढ़ा के लौटी रही, तोहार बेटवा जब ना छेड़त रहा उनका। कवन? कवन भाई जौन बा, ई घुंजो बियाहो ना भवा। अरे तो यार, उ तो कहा खेते में से आवत बाटी है। तो ऐसे आवत रहे रस्तवा धई के, उनका दकाव गाना वाना सुनावत रहा, उल्टा पुल्टा बहुत छेड़त रहा है। ए ससुर, एस बाही के बाटे, जिनके ना समझ में आवत बाटे है, शादीशुदा मेहरारू छेड़ जात है। आ जेकर शादी ना ओकर छेड़ देही का? मान लो जेकर ना बाटे, ओकर छेड़ दे, कौनो बात नाहीं है, लेकिन शादीशुदा के ना छेड़े के चाहिए ने। मतलब अनपढ़ पूरा खानदान में यह कौनो मान सम्मान तोहर सब बा ना, जिही मन के छेड़ देबा, कुछ कह देबा केहू के। अच्छा, रुको, हम बुलावत है उनका। अरे हे, हे घोचुआ ससुर, निकल बहरे। कम से कम ना पढ़ा, संस्कारे दे होता बढ़िया रच के समाज में रहे वाला, इहो ना दे पाया। का बाबू? ते कहाँ गए रहे हैं? किस कहाँ गए रहे? देखा ना, खेतों में गए रहे, वहीं बताया था। खेतवा में गए रहा कि इनके पतोहू का उल्टा सीधा बोले का, बताओ हमें पहले। हम इनके पतोहू कहाँ कुछ बोले, हम कुछ बोले नहीं बाबू, जनता हम गाना गावत रहे, जनता उन्हें मोरे सुनत है ना, उन्हें सुनावत रहे हुए। देखा, मोरे गाना सुनावत रहे, मोर सुने। अरे ससुर, तू न नाक कटाए देबा तो ससुर, सब का भाई जवान लाठी मारा बच्चा ना, बैठ जाबा ससुर नहीं तो। चाचा, तू यार का कैसे झूठे बतावता हमारे ही है। ई जान ला, ओका समझाए दे, तो मान गई वे। अब कल अगर छेड़ा वेड़ा यहाँ रखिए कौन दिन ना, तो जूता चप्पल दे, उसे मार दे, और ओकरे बाद पुलिसे हुआ है, कर्मचारी अंदर सरकारी मनई के छुअत है, पहले ओकर जेल ही होत है। बहुत सही की है, जेल में ससुर है ना, चक्की काटिए तब कुछ पैसे तुम्हें मिले वेतन। हाँ, वेतन मिले, चरबेंट मिले, वेतन ना मिले। एक दाईं जाए देखा, समझ में आई है। जाबो हम ना कहता, ठीक है। का करे छेड़े थे इनके पतोहू के, का मैं बताओ? हम छेड़े ओड़े ना, उ जात रहन स्कूले, उहे मतलब पूछत रहे, हमारा उन्हें लिखा है, बुक ना मुन। ससुर, प्राइमरी के लड़के पढ़ावत हैं, तो का पढ़ाइए? हम प्राइमरी लाइन आई क्या? इनके ये बुद्धि बा, देख ला, नाय पढ़ाए, कुल बैल ही निकल रही तोहरे घरे में। देखा मास्टर, जाए दे, अब लड़कियां हैं, इनका समझाए देत बाटी, लेकिन अपने पतोह के समाज दे, अगर जान फिर बोले, जो कूचे इनका। हम सवाद दे, ये तुरंते इनका कूटे अगर कुछ बोलेन तो। चला ठीक बात है ये। भाई क्या, हाँ, हाँ, भाग जा अंदर। जा, ठीक बाटे मास्टर, जा, जानता है। तो कहत रही, कहे बाबू तोहका ना बताए थे, एकरे बाद अगर बोलिन तो तुरंते गिरा के मारब वहीं रास्ते में। ठीक बाटे, जा तू, हम जवन है इनका समझाए देत ही, अगर बोलेन तो मार खाइए, हम कुछ ना देते, जेल में बंद कर दे, एकदम कचाई के बाटे इनका सह सम। यह जब शिक्षित न रही ना, पढ़ी लिखी, जैसे बौराई करही, उलट पटांग काम करही। ससुर रहरी में बैठे हैं, बीड़ी सिगरेट पिए, दारू पिए मजा बाटे, पढ़ाई में मजा बे का बतावा? हाँ, जेका वही में देखा, जौन सुअर ही होत ना, उनका नहवाए देबे, फिर जाए कोई गंदगी में लोट ले। हाँ, तो वही निहात बा है। हाँ, कितनो समझउबा, वो आदत दवाई ना हो, जब कुटाई जाही, सही होइ जाही। सही कहा था। जात ही, लेकिन अब समझा ली है बढ़िया ठीक, हम समझा लेब, जा, जा, नमस्कार। नमस्कार। का भौजी? का भौजी? करे त ये है, तोरे रचुला शर्म नाई बाटे रे। कहाँ ऐठे तू जाता हो? ऐठे जाते हम घरे जाता ही, और कहाँ जाता ही है? कहाँ ता है? तोका ओरहन नाई देख रहा हमारे हियाँ, जान दो अपने बाबू भेज दे ओरहन दे। अबे ओरहन एक बड़ा लजाना है और गावत रहा भजनिया गोल गोल घूम के तब नाई लजाना है। अरे तो का भगाई दे तोका, हम सुनावत रहे गाना, देखिए अच्छा लागत ना तोका। आए हम ओसस गनहौर गाना सुनबे ना कि पहले बस हम गाना से नफरत रखी थे, हम सिर्फ लड़की पढ़ाई थे बस जाना। अगर अबकी दाईं ओरहन लग जाओ ना, अगर तोका ना उठवा दे बताओ, हमारे यहाँ कुल बहुत पहुँच बाटे। और तहार पहुँच ना तोरे हम नतियम डाल दे भगवती लुटू, रुक जा हम बताओ तो तोका, रुक जा भाई बुढ़ऊ ओरहन लगे अबकी रुक जा हमारे बजाए तू बाजा तहार बाजे। हमारे पास चिलांडू दोस्त बहुत हैं, जानता हूँ नहीं? अभी कहीं तहार स्वागत बढ़िया से करम। हम स्वागत ना मार करा। स्वागत ना करम ना, रुक जा, रुक जा, हे भगवती लुटू।